गुठला, ए गुठला बिट्टी। या देखा, तोरे भौजी के लइके आ गए, अब तू लइके आरती ओरती उतरबू कि नहीं? अरे दुलहिन, आवा, आवा, हमरे घर में तोहार स्वागत बाटे। बाएं गोड़े लात छुआई के चली आवा अंदर। अरे गुठला, मामी कहाँ गई? ओ नाई पाई उतारे आरती, इनका मनहूस करके भेजिस आरती उतारे खाती। ले सुन लियो, ई खातिर तोका रोकत रहे, तो जिने आवा हमरे मामी के उतार दिया। मनहूस सकल लेके आई, पहुँच गई पहले। हट जा, हट जा हमरे आँख के सामने से तू। अरे बेटवा, इस तरह जिन बोला, हम जाते ही, चली जाते ही। हाँ, तो जातू नहीं का, खड़ी बाटू। मामी, हे मामी, आवा जल्दी, भैया आ गया है। आवा दुलहिन, आवा, बाएं गोड़े लात छुआई के चली आवा अंदर। आ गुठला, तोहार भौजी आई है, गाना वाना गावा। ठीक है मामी। आओ पधारो भौजी मेरे घर में, मेरे घर में आपका स्वागत है। अरे गुठला बहिनी, अब बस करो, तोहार भौजी थक गई होइहैं, अब ले चले अंदर। ठीक है भैया, आवा भौजी, आवा, हमरे घर में तोहार स्वागत है। अच्छा जानू, हम तोसे एक बात कहे चाहत बाटी। हाँ बोला, काहे शर्मात बाटे? बोला ना, बोला। हमरे मामी मामा का आ हमरे बहिनी का चाहे जौन कुछ बने, सबसे पहिले हमरे मामी मामा के पूछू, तो ओकरे बाद सबका पूछू। अरे काहे बरे ऐसन कहत बाटे? हाँ ठीक बाटे, जौन पहिले बने तोरे मामी मामा पहिले पूछा, तोरे बहिनी पूछा, तो सबका पूछा। हम तो चाहत रहे कि हम कहब जौन ओका तू ना मानबू, लेकिन तू तो मान गऊ एक दाएं कहे। आ काहे ना मानब? आए तोहरे साथे यही तो मानब दूसरे के बात। अच्छा ठीक है, अब सोई जा, सुबेरे तो खाना पीना करे के है, हमहू को ड्यूटी जाए के है, नहीं देर रात हो जात बा। अरे दुलहिन, खाना बनवती है? हाँ अम्मा, खाना बनवत ही। अरे दुलहिन, बेटवा का पनीर वनीर के सब्जी बहुत पसंद बाटे। खीर बनाए लिहू, चावल बनाए लिहू, पूड़ी उड़ी बनाए लिहू, ई सब उनका बेटवा का बहुत अच्छा लागत है। देखा बा, सासू अम्मा कितना नीक बाटी बेचारा। अब कहत रहन सासू अम्मा से दूरी रहा करा, मनहूस ही बाटी। अब बेचारा कितना सीधी बाटी। बताओ, इतना इनसे नफरत करत ही, लेकिन सासू अम्मा इतना अच्छी बाटी बेचारा। इनके खाए पिए खातिर कितना इनके ध्यान रखत ही कि इनका का पसंद है, का नाहीं पसंद बाटे। अरे दुलहिन, अकेले तू कैसे बनाबू, परेशान हो जाबू। ला दुलहिन, हमहू बनवा ली सथवा सथवा, जल्दी हो जाए। अच्छा सासू अम्मा, काहे तोसी इतना नफरत करत ही बहिन भाई? अरे दुलहिन, का बताई अब तोसी हम। अरे दुलहिन, हम सौतेली महतारी है, हम इनके सगा महतारी ना होई ना। अरे सासू अम्मा, सौतेली महतारी है तो का भवा, लेकिन मयात तो बहुत अपने बेटवा अपने आही। अरे दुलहिन, ओए बहिनी भाई सोचत ही कि हमार सौतेली महतारी है, लेकिन हम ना सोची कि हमार सौतेला लड़किया बच्चा है। हम तो अपने जी से ज्यादा इनका दुइ जने का मानित है, लेकिन ये दुइ जने हमका देख के अंकुशावे करत ही। अच्छा सासू अम्मा, हमका एक बात नाहीं समझ में आवत है, तोसी ज्यादा मामी मामा का मार मारत ही। अरे दुलहिन, का बताई अब तोसी, अब रहबे करबू, अपने आँखी देखिन लेबू, कैसन के है, कैसे नाही। अरे दुलहिन, ए बहिन भाई सोचत ही कि हमरे बाप का कातिल नहीं बाटे, ई खातिर हमसे ज्यादा नफरत करत ही। अरे सासू अम्मा, चाहे दुनिया तो पे उंगली उठावे, लेकिन हमरे तो ना विश्वास बाटे कि तू इनके बाप का मारे होबू। जे अपने सौतेला बेटवा बिटिया कितना मयात है, ओका तो अपने मनसेधू का मार सकत है। सासू अम्मा, तू परेशान जिन हुआ, अब हम आई गए ना, अब हम सब ठीक कर दे, तू परेशान जिन रहा। ठीक है दुलहिन। महक कितना बढ़िया आवत बा, तो खनवा कितना बढ़िया बना होए। का हो, का बनाए बाटू? खुशबू बहुत बढ़िया आवत बाटे। अरे पनीर बनाए, पूरी बनाए, छोला बनाए, चावल बनाए, सब चीज बनाए। आज हमरे पसंद के खाना बना बाटे, आज तो हम पेट भर के खाबे। ले आवा फिर खाई, काहे ले खड़ी है? हाँ ना, ले खा। वाह, बहुत मस्त खाना बनाए बाटू, बहुत मस्त बनाए यहाँ। अरे एक बात बतावा, हमरे मामी मामा के पहले खाना दिहू कि नहीं? अरे, सब सोवत वोवत रहे ना, ई खातिर हम खाना नहीं दे, तोका पहले लेके चली आए के दे। तोका वही दिन बताए कि पहले हमरे मामी मामा के पूछू, तब दूसरे का पूछू। भैया, ए भैया, के उनका मनहूस का हमरे स्कूल में भेजी टिफिन लेके? ओका मनहूस का हम शकल नहीं देखा चाहित, लेकिन बार बार हमरे आगे आई जात ही। अरे का कहत या बिटिया, तू खाना नहीं खाई रहो, हम कहे जाई स्कूल में दे आई तो टिफिन ये बुलाई रहो। आ तोका का जरूरत रही, हम चाहे भूखे जाई चाहे जैसे जाई, तोका का जरूरत रही हमरे स्कूल में आवे का? ये अपन मनहूस शकल हमका रोज रोज दिखावा जिन करा करा। जितने हम बहन भाई तोसी दूर रही थे, उतने हमरे सबके पीछे पीछे लागी रहा तू। आ तोका कई दाएं समझाए बाटे कि हमसी बहिनी भाई से दूरी रहा करा तू। सौतेली महतारी हऊ और सौतेली रहबू। आ तू बहिन भाई बहुत सासू अम्मा का बोली है, अब चुप्पे रहा दुनो जने। आ तू के चार दिन आए नहीं भा, तू ये नहीं के सपोर्ट ले लागू। आ का जानत हू इनके बारे में तू, जौन इनके सपोर्ट लेत बाटू? आ हमरे बाप का कातिल है, कातिल है। हम जानत बाटे के कातिल बा के नाई बाटे, हमका सासू अम्मा सब बताए बाटी। अरे बतावा, सासू अम्मा तोहार लिए कितना मया थी। बतावा, भले तू सब ना करते, तब तोरे खाना पीना का ध्यान रखती कि हाँ, तोका का पसंद बा, का नहीं पसंद बाटे, और नहीं तो हमका बताई, हम बनाए हैं। हम तो जब से खराब ही है। आ जौने मामी मामा का मार मारता है ना, वही मामी मामा तोरे बाप के दवाई नहीं कराएन तबे मरि गए हैं। अब आरोप लगावत है सासू अम्मा पे। आ तू का जाना, तू बहन भाई ना नान रहा, तोका जौन पढ़ाइन तौन पढ़े। हे दुल्हन, हमरे ताई झगड़ा जिन करा। अरे सासू अम्मा, जौन हकीकत है तौन हकीकत है, कौन हमें झगड़ा करे वाली बात है? बहुत तोरे मामी मामा घर में राज कर हैं, उनका देखा हम कैसे खड़े खड़े भाई भैया ही थे। पर ये तोरे कलेजे में ठंडा हमका दुनो परानी के लड़ाई के। अरे अम्मा, हमका माफ कर दे जौन गलती भय होए। तू तो हमरे बहन भाई के केतना ख्याल रखत रहो, लेकिन हम बहन भाई ना जानत रहे कि तू हमरे बाप के कातिल ना हो, मामी मामा ही। अरे बिटिया, हमको माफ कर दे जौन हमसे गलती भय होए।